चलित बाटा, आपन ध्यान रखियो। हाँ जा हमार मोटकी पतोहिया जा, रुआओ ना रे बहिनी, रुआओ ना, ना बा हमरहू रोवाई छूटी जाई। ना रुआओ रे हमार मोटकी पतोहिया, ना रुआओ। कैसे ना रुआई अम्मा, कैसे ना रुआई? रही तो हमार महतारी ना, यही जूड़ा जूड़ में चली गई अम्मा, छोड़ के चली गई अम्मा, चली गई। ये धनवा बैठइये में वन्हे जाए के रहा, ये धनवा बैठइये में। अरे तनी रुक गई होती दो चार महीना, मिलू भटाऊ नाय पाए रहन। हम कैसे का करी, हमें अपने माई के बहुत मोह लागत है, बहुत मोह लागत है हो अम्मा। अरे मोरी माई हो, माई रे, कहाँ चली गए बचवा काए? ये हमार मोटकी पतोहिया, ना रुआ रे हमार बच्चा, ना रुआ। या ललकी दखिनहिया, तुहरन कैसे मचकुल्ला मारे नाई भेजी थे रे। तनी हमरे मोटकी पतोहिया के ध्यान दिहे दोनों मिली, ध्यान दिहे रे, ना रुआ रुआ के ना, रुआ रुआ के अपन हालत खराब कैली। ई पत्थर दुब्बर अस होई जाई हमार मोटकी पतोहिया, बड़की जिज्जी कहलाए के लायक नाई रह जाई। या ललकी दखिनहिया ध्यान दिहे रे, एकरा खइका पानी से लइके कुछ ध्यान दिहे रे बहिनी, दोनों मिलिन ध्यान दिहे। या अम्मा, तू टेंशन ना लिया, हमरे बड़की जीजी का फुल ध्यान दिया, फुल ध्यान दिया, अपने से ज्यादा अपने बड़की जीजी का ध्यान दिया, अभी जान लिया अम्मा। हाँ अम्मा, मने कुछ चीज से छुट्टी पाई गवा तो बड़की जीजी के धनो नहीं धरा जाई, धरा जाई अम्मा। हाँ, तू ना चिंता हो, बिल्कुल भी बेफिक्र रहो। ये जानो कि दुई ठो पतुआ भेजे हैं सीआईडी गार्ड, तोहरे मोटकी पतोहिया के ना एकदम अच्छे से ध्यान दिया जाई हमरे दोनों जनी, नहीं हो ललका जीजी? हाँ हो अम्मा, बिल्कुल सही कहत ही दखिनहिया, बहुत ध्यान दिया जाई बड़की जीजी का, तू ना चिंता हो, बिल्कुल ना चिंता हो अम्मा। ठीक है हमार बहिनी बच्चा लुआ, अहिया मोटकी हमार पतोहिया, ये अपने दिल में ना बैठाई लिए, गांठ ना बांध लिए कि तुअर माई मर गई तो हम गए नाई दिया का। बच्चा ते जानत है ना हमरे घर के सिचुएशनवा, जानत है ना, खेत बारी कुल परा बाटे, बिया बाढ़ी गए है, बैठावे लायक होई गए है, जानत बाटे। तो मनई मजदूर लगवाए देब, कैसे आपन, कैसे बैठवा देब नीक प्रकार। तोरे सब जात ही बच्चा लोग, तो हमें तो देखे ही पड़ी ना। इसे ना जाए पाई थे तोरे माई का दिया खाए, तो दिल में ना लगायू हमार मोटका पतोहा, दिल में ना लगायू। ई जानो कि तू देख लियो तो जानो हम देख ली हम। और कहियो चली जाब ऐसे घूम टहरी आइब, और का बताई बहिनी, और का बताई, मजबूर है, खेत के नाते मजबूर है, ये जानो। अरे ठीक है अम्मा, कौनो बात नहीं बाटे, कौनो बात नहीं बाटे। अरे हे ललका जीजी, कितना बढ़िया भई नहीं, बड़की जीजी का माई ही धनवा बैठइया में चली गई। बढ़िया भाई, बियाह जैसे तैयार भई, बड़की जीजी के माई तैयार हो गई यमराज के साथे जाए का। अब हमन के ना, हमन के धनवा नहीं बैठा परी हो ललका जीजी, अब हमरा छुट्टी छरिंदा हो गए। अब चलो बड़की जीजी के ध्यान दिया जाई और ऊपर से अपने उनका ध्यान दिया जाए। बूढ़ा से चंगुल से तो निकरी गवा गए, नहीं धान बैठा बैठा के हमन के मारी डलती। अब कैसा कैसा मनई मजदूर लगवाए के तब धान बैठवाइबे करिए, ए नहीं कहे, नहीं हो ललका जीजी? हाँ तब रे दखिनहिया, बहुत बढ़िया बा, बहुत बढ़िया बा। अब कहाँ बड़की जीजी का सगे महतारी रही, उ तो सौतेली महतारी रही ना। अब बड़की जीजी खन ड्रामा कुल समझित बाटे, उतना देखावा थी, देखावा थी बूढ़ा से कि हमें बहुत पिरात बाटे, हमार माई चली गई। लेकिन अंदर ना, अंदर अंदर लट्टू फूटत है, लट्टू। छुट्टिया जो पाई गई काम काज करे के, हम जानित बाटे, कुल समझित बाटे। अब तो हमरे चली धूम मचावा जाई नैहरे बड़की जीजी के। बहुत बढ़िया बा, बहुत बढ़िया बा। अरे मोरी मैया रे, हमरे तो खुशी का ठिकाना नहीं है। लेकिन कुछ भी कहो ललका जीजी, हमन के तो बहुत फायदा होई गए बड़की जीजी साथे साथे। तब काव कहत ही तोहरे सब, चली? अरे रुका झिनकनवा का बप्पा, तनी कुछ और बोल बतुआ ली अपने बूढ़ा से। हाँ तो बूढ़ा, काव कहत ही, जाई? बच्चा और काव कही? ठीक है अम्मा। अरे हमार मोटकी पतोहिया रुक तनी, हऊ चुरा भलिया जोन गठिया रहन लिए ना, लिए झोरम धरे कि नाई? रास्ता में खाए पिए के भूख प्यास लागे तो का हुई? गगरवा भर पनिया तो दई दिए हन, चुरा भलिया धरे कि नाई धरे? अब यह ललकी दखिनाही जाने, धरे है रे ललकी दखिनाही। का बड़की जीजी, का है? अरे का चौंकत ही माई लोग, यह कहती मार मोटकी पतोहिया कि चुरवा और भेलिया धरियो कि नाई धरियो, रास्ता में प्यास वास लाग आई। अम्मा धरे हम, धरे हम। अरे अम्मा का करे के धरुआई दियो, जानत बाटी हमार महतारी मरी बाटी, त हमें भूख प्यास लागी? हमें प्यास नाई लागी अम्मा, नाई लागी। तो बहिनी ना हुआ निकरवाई दी जब भूख प्यास नाई लागी तब। हाँ? अरे नाई हो अम्मा, अब हमरे नाई लागी, हमार महतारी मरी, त ललकी दखिनाही त लगबे करी, उन्हन के महतारी त जिंदा बाटी, त ई नाते अच्छा रहा देव ना निकारो। क्या जाना, मुँहे हुए पियसिया लाग जाए त का हुई, कहाँ जावा जाए चूरा भी अली हेरे नहीं। हाँ, सही कहत ही दुलहिन। अब होइ गए हुआ पर पंचायत, त चली जल्दी से छोड़ के आई, काहे के अभी लौटे के भी बाटे, रात होइ जाई त लौट नाई पाई। जानत ही आनी बोका चला करत बाटे, ये लइके हम ठेला उड़ी जाबे, नहीं चलो जल्दी छोड़ के आई जुड़े जुड़े हैं, जानियो। हाँ बहिनी लोग देर न लगाओ, जाओ, जाओ, जाओ तोहरे सब, जाओ रे बनवरिया भैया लइके जा, जा। ठीक बा, त चला हो छिनकलुआ का बप्पा, चला।